बाबा दइ ना देते जहर के पुड़िया, खाई मर जाई, खाई मर जाई हो। ए बाबा दइ ना देते जहर के पुड़िया, खाई मर जाई, खाई मर जाई हो। सास मोरी दियथी गरिया ननद मारे तनवा, ननद मारे तनवा हो। बाबा जिया के मैं ब्याही दुलारी त घर से निकारइ, अर घर से निकारइ हो। से कहउँ अपनी दुख भरी कहानी, कैसे कहउँ जियरा का हाल मोर सखी हो। ए बहिनी लोग, का करी भइया बाबू लोग, एतना टहल करी थी जब से बियाह भई बाटे, एक ठी गेदहरा बिना हमका सबही बेगाना कइ दिहे हैं। ना घरे में हलइ दिए, ना ढंग से खाए के दिए केहू जने। अरे बूढ़ी बूढ़ा सास नंद सबका छोड़ो, हमार खुद के परानी हमार साथ नाई दियत है। कैसे कही आपन दुख भरी कहानी? नैहरे में ना माई ना बाप, भाई भौजाई जाई एक दिन के ताईं, दूसरे दिन घरे से भगावे लागत हिन। कौने वार जाई हम, कहाँ चली जाई दादा, भगवान हमार दुख नाई सुनत है। रे दुल्हनिया ए, का करत हई सकियाला? कुछु करत ना ही अम्मा, इहे भैंसिया किलनी लाग रहा, इहे किलनी छोड़ावत रहे हैं। अरे बच्चा, एतना सेवा करत हो चउआ चांगर का, लेकिन का करे, भगवान एक ठी गेदहरा बिना तुहुक बेगाना बनाए हैं बहिनी। हैं, मने एतना लाख घर दुआर तोहरे सब खेत बारी धन दौलत, लेकिन उहे कहा बा एक ठी गेदहरा बिना बहिनी कुछु नाई बाई परे जानत हउ, कुछु नाई सुख पावत यह बच्चा। का करी अम्मा, आपन दुख कैसे कही? काहे ना नैहरवा चली जाती अपने, दुइ चार छह महीना रह के चली आओ। यहीं एक्के दरी रह जाती हो बच्चा, हरदम रेगे रेगे। इहे जान लिया, तोहरे जियरा क तुहिन जानत होबू भइया, हम का बताई केतना दुख तुहका पड़त है, लेकिन गाँव देश के मनई देख के हैरान होथिन कि केतना टहल ढकेल डारत है, तौने चारों तरफ से बेचारी मारी कूची जात, ऊपर से गरियाई जात है। का नैहरवा चली जाई अम्मा? काहे तोरे बाबू आबू अइबो नाहीं करतिन नहू कि लियाए लइ जाएँ? हे अम्मा, हमरे बाबू ना है, न हमार माई न है, दुइ ठो भइया भौजी हैं, दुइ जने गए रहे एक दिन खातिर। का आपन दुख कही अम्मा, कैसे कही? ओनही भगवान देखे हमार दुख। एक दिन रहे हैं, दूसरन दिन ओनहू सवन भगाए दिहे। हमरे वही मुँहे पे कहे भई सुबेर उठ के बझनी के मुँह देखित कौनो काम नाहीं पूरा हुअत है। हे अम्मा, जब मुसीबत पड़त है तब सब केहू साथ छोड़ दियत है। एक समय रहा वनही भाई के, वनही भौजाई के लाडली रहे हैं। आज एक समय आए बा अम्मा, हमार केहू पुछत्तर ना है। का करबू बच्चा, ना रोआ, ना झंखा, आपन दुख अपनन काटे कटे भइया। एतना दुख उठावत है, उदयुक नाय देखात है। एक ठी नीक सोक दइ दिए, सगरा दुख है मिटा बाय। मार ससुरारी में भरा जरा तोहरे बाटे का, भाई भौजाई के मुँह लखे के रहा। अच्छा बहिनी, चली ना है, तार बूढ़ा कौनो मारी से देख लेइहैं, तिहे कहीं हमरे पतोहिया के सिखावत रहिन बहिनी। तोहरे आगे तो खड़ो नाई हुए लायक है, साथे बोले बतियाए लायक नाई है। हमार बिटिया है एक ठी, हरदम का पूछा करत है भौजी भौजी, लेकिन का करे, डर के मारा नाई बोलत चलत बहिनी, तोहार बुढ़िया लड़ई लागत है। कोनो बात नाई है अम्मा, हमार दुख नहीं भगवान देखे, नहीं काटे कटे हमार दुख, मनई काटे ना कटे। सलोनी, ए बिटिया सलोनी, कहाँ गई सलोनी? ए बच्ची हियाँ आओ, रिंचिक तपता उपता जला बच्ची बैठी। अब आए अम्मा, अब घाम खुल के बाब कानी का तपता उपता जलाई झुठाई ना, नहीं के धुआं धुक्कड़ हुआ था हरदम हरदम। अब थोड़ी देर घाम में बैठी रहा, अब जलाउब संझा ले तपता उपता, हम जाती बथुआ खोंटे। हाँ जा बा बच्चा, बथुआ अथुआ खोंटे नहीं जा, सब्जी वाला में पलाकी लेके दाल बनाई डारू। हाँ नहीं अम्मा, हम जाती तिवारी बाबा खेते में से बथुआ और चनक साग खोंट के लेके आउब, संझा टाइम घोटुआ वाला साग बनाउब। अच्छा जाना मनबू तो लइया बनाओ, हमरो खाए के मन करत है सगवा। का पुरबहा बहिनी, का करत यहा? अरे कुछ नाई करत हई हो दीदी, यहीं बैठी रहे हैं, ये घाम सेकत हई, बहुत ठंडी पड़त है। यहीं बैठे बैठे हम कहे ला रिंची के, सलोनी बिटिया कहीं अम्मा जात हई साग खोटे, हम कहो जा खोंट ला बहिनी, यहीं बैठे हई, अब चलत हई तपता उपता जलाई थी। आज बहुत दिन के बाद इधर देखाई पड़ी जिज्जी। का करी बहिनी, का देखाई परी, का न देखाई परी, घर से छुट्टी मिलबे नहीं करत है। एक जनी हमरे सुपनखा महारानी है, उनके तो सुकुर सुकुर लाग रहत है। भैंसियन खान पियलक कह दिया दिन भर। अरे भैंसिया तो ठीक ही है, कम से कम बच्चे बच्चा दे दिया थिन, अपन दूध दहू खाए लायक हो जात, लेकिन हमरे जवनी आए हैं एक जनी, इनका तो का जनी बर्ध पालत है, का जनी का पालत है, ये जान ले पलते बीतत बा उनका, ना खाए का ना उहे कहा बा, खाए लियो हग लियो, कौनो चीज के और गुने सहूर नाई है, न गेद के न गेदहरा के। हमार त एकदम जिंदगी, हमरे गेदहरा के जिंदगी सत्यानाश भई बा, हमार जिंदगी सत्यानाश। जौने उमर में नाती पोता खेलावे के चाही, वही उमर में बैठी रही त अकेले सोचा विचारा करी त बहिनी हमका कम टेंशन रहत है, कम चिंता रहत हमका। अरे का करबू हो जिज्जी, करम किस्मत आय आपन, नाय नसीब मा बहिन लिखा है, बेचारी के नाय हुअत है। बाकी त टहलिया बुतवा करते बा जिज्जी, थोड़े में नाय अकताए के चाही। आ देबे करिहें भगवान, अबहिन काम बूत करत बा, घर दुआर समाचे बा, और काव करे। ए बहिनी, हमरे काम धंधा करे वाले कमी है? कवन काम रहत हमरे घरे? उहे खाए के रहत, हगे के रहत, और कवन काम रहत है? सब कुछ घर दुआर हम बनवाए दिहन फर्स्ट क्लास एकदम से। घरे दुआर हमार देखत यहाँ एकदम चमचमात बा, माछी बिछलात हिन हमरे घरे दुआरे। सब कुछ हम करवाए दिहन, हर एक चीज। बिटिया दुई ठी, तीन ठी, चार ठो रहिन जवन, सब बियाह थवाए दिहन, सब अपने अपने घरे। अब एक जने यहाँ, इनका न गेद न गेदहरा, बतावा। अब यही उमर में हम कहाँ जाई, केकरे घरे जाई बैठे उठे? यही खातिर त हम बियाह गवन करें, ना हम तोहरे महतारी बाप से दान लिहो, ना दहेज लिहो, कौनो चीज के हम ना उ करें। अब उहे कहा बा, कौनो बात कह दियो, तब बोले लगिहें टपर टपर, लड़े लगिहें बहिनी, त कहाँ ले के बर्दाश्त करे? अतना दिन से होइ गया, दसन साल उमर हुए जात बा, तू यहीं पड़ी यहाँ, तहार बियाह गवन कइके हम लई आयो, तू यहीं यहाँ ऐसे न गेद होत न गेदहरा होत बा, त बहिनी अब यस हमार ना चले, हमरे औलाद के ना चले यस। अब हमहू सोचे है, एक ठी लड़की देखे है, अब देखब अगर छोड़िहें त ठीक है, नाही त अपन जैसे मन कहे वैसे रहिहें, हमसे नाय मतलब है। अब बेटवा के हमहू बियाह करब दूसर। अरे जिज्जी, ई का कहती अहा? ऐसा ना कहो जिज्जी, दूसर बियाह काहे करबू? जैसे अब तक वैसे कुछ साल खाड़ी और रहो। आपन का कहतिन, देख ले कोनो डॉक्टर वाक्टर का देखाए दिया, आजकल तो बहुत कुछ चल गए बा डॉक्टरी में। कोनो व्यवस्था ना है बहिनी, तोसे का छुपावे का है हो। अब सीधे बियाह करब बेटवा का, बहुत होइ गए इनके साथे रहब। चली हमहू जात रहे उन्हीं नाऊ भैया के वारी ले, हम कहा जाई देखी का कहथिन, उन्हीं के कौनो रिश्तेदारी के वारी बाटे। त बातचीत एक दिन मिला रहिन त कहत रहिन, त उहे कहेन, त कहिन चली आऊ मलकिन हमरे घर ले, आपन हमरे मलकिन के कौनो रिश्तेदारी बा वही गाँव में, त आपन का कहथिन बातचीत ना हुए त चली जाऊ उन्हीं के साथे आपन देख सुनी आऊ और का बताई। त उहे जात रहे उनके घर ले बहिनी, जाई देखी हइन कि ना है। जे भतार काटव नहीं के बुढ़ाइ जाती है, लेकिन उहे कहा बाय न तोहरे कौनो उ ना रहि गवा। बेचारी गरीब दुखिया घरे के बिटिया आटे, ओका सतावत है तना सब जने मिलके, तना मारत गरियावत है, बोलत चालत है, हरदम एक जुबान ना कहत बेचारी। ओकरे रहते हुए तू दूसर मेहरारू लेके, अरे हुए गेदहरा ना लिखा हुए, किस्मत में ना लिखा हुए, जब तक जियत बा जिए दियो, खाए करे दियो, जैसे आपन गेद गेदहरा वैसे उहो। लेकिन भतार काटा तुमका के कहबे करे, काव कहे तुमका, भागा। हे बहिनी, छोटका, ए छोटका बहिनी, उठो, चैहा पी लियो, ले आ है, अबहिन तक तो सोते हो, सुबियर होई गवा, दिन निकर गवा, उठो। ओह my God, ये कौन है सुबह सुबह मेरा नींद खराब कर दे रहा है? इतना दिमाग खराब होता है इस घर में, तो सारे लोग कैंचड़े की तरह चें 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 करते रहते हैं, साला नींद ही खराब करके रखे रहते हैं। जाओ, अभी मुझे चाय वाय नहीं पीना, अभी लेके जाओ, दोबारा लेके आना बाद में। उठो, ई का पहिने यहाँ? बच्ची उठ जाओ, लुगा उगा पहिन लियो, साड़ी वाड़ी, नहीं त अम्मा देखिहें तो बोले लगिहें। ए मोटकना भैंसियो गदहियो, तू ये हमरे पतोह कमरा में का करती है? जो टटका करे आए गयो का? अरे नाही अम्मा, ऐसन कौनो बात नाही है, हम तो सिर्फ लेके आए छोटकी बहिनी का चाय दी, हम कहाँ जाई दे आई चाहिए। हैं? हम चाय लायक ना दे सकित का अपने पतोह का? तोका कौनो जरूरत ना बा अपन ई सड़ेला मुंह देखावे का भई सुबेर हमरे पतोह का, ठीक है? तू अपन वही वारी एक कमरा में रहा करो, कौनो जरूरत ना है, झाड़ू पोछा मार दिया करो बस कमरा में, हर एक कमरा में, कमरा साफ रहे के चाहिए। तू नौकरानी है घरे के, पतोह ना हो, नौकरानी का सब काम करो, ठीक है? चला चाय हमका दियो, हम अपने पतोह के जगाए के और दे देबे चाय पिए का। मम्मी जी, ये कौन है? सुबह सुबह मैं किसका मुंह देखने लगी? ए, यहाँ से कि ना, खड़ी होके जौन शकल देखावत है अपन, जा यहाँ से भागो। अरे बिटिया, तू परेशान ना हो, वो तोहार सौतिनिया रही है, और के रहा है, और सुबेरे सुबेरे कमरा में घुसाइस। देखो मम्मी जी, उनको मना कर देना हमारे कमरे में ना आया करें। हम कैसे यहाँ बैठे हों, उठे हों, कैसे लेटे हों, कैसे ना लेटे हों, कोई जरूरत नहीं उन्हें हमारे कमरे में आने के लिए। उनको मना कर देना, नहीं तो मैं मना करूंगी तो उनको भी बुरा लगेगा। नहीं बिटिया, तू आराम करो, आराम करो बिटिया, तू तोरे कमरा में नहीं डिस्टर्ब करी आई है तू का, हैं? उनका गटई ना रहते दी उनका, तू का डिस्टर्ब करे तो तू आराम से सो, और चाय पहुँचाए दे बब्बे हम। नहीं मम्मी जी, अब मैं चलती हूँ, बाथरूम वाथरूम जाऊँ, नहा धो लूँ, थोड़ा सा फ्रेश हो जाऊँ, इसके बाद मेरा चाय पहुँचवा देना। ठीक बा बिटिया, ठीक है। कौना देवता के गढ़ल संवारल हऊ, हमरा खातिर जमी पे उतारल हऊ। तोहर अखियाँ बा जैसे मयखाना ए जना, बड़ू अनमोल ऐसन खजाना, बड़ू अनमोल ऐसन खजाना। तोहर जोड़ा न दूसर जनाना ए जाना, बड़ू अनमोल ऐसन खजाना, तोहर जोड़ा न दूसर जनाना ए जाना। रूपवा से रंग लइके अइलू ए सजनिया, घरवा दुआर खुश कइलू ए सजनिया। तोहर खुशबू बा जैसे मधु नियन हो, रंग ऐसे बुझाता परी नियन हो। तोहर जोड़ा ना दूसर जनाना ए जाना, बड़ू अनमोल ऐसन खजाना, तोहर जोड़ा न दूसर जनाना हे जाना। I love you, darling. I love you too, my baby. तुम तो बहुत ही प्यारे हो, बहुत ही क्यूट से हो, मेरे दिल को जीत लिए हो। और तुम्हारी माँ भी बहुत प्यारी है, लेकिन एक काम करना होगा। बोलो मेरी डार्लिंग, क्या काम करना है हमको? तुम जो कहो काम, वो सर आँखों पे है। वो जो मेरी सौतन है ना, उसको घर से बाहर निकाल दो। हम नहीं चाहते वो हम दोनों के बीच में कभी भी आए। बस इतने से बात, एका तो हम 1 मिनट मा कइ देब, तू टेंशन ना लेव। बस 2-4 दिन मा उनके घर से बाहर निकलिहैं, तो हमार गिफ्ट कबूल करो। और हम जात ही काम पे, आपन ध्यान रखो, टाइम टाइम पे चाय, नाश्ता, ब्रेड पकौड़ा, जौन भी कुछ खाए के मन करे, नौकरानी खान बन के आए जब तक, तब तक ऑर्डर लगाए दू, लइया के सब दीहैं तुका बनाए के, ठीक है? कौनो चीज के टेंशन ना लिहो, जैसे कौनो दिक्कत है तुरंत मिस कॉल मारू फोन पे। ठीक है बाबू, हम आपको जरूर कॉल करेंगे। अम्मा, ए अम्मा। आए बबुआ। अम्मा, हम जात ही कामे पे, तंची अपने नइके पतोहिया के ध्यान रखू, अबे ओका कुछ पता वता ना है, अब काम धंधा से ना कराई वराई। पागल है का? अपने पतोह के लइके आई काम करावे ताईं? नौकरनिया बाई ना, उ करे ना काम धंधा, केथुक ताईं वह है? केहू हाथी अस है तो हाथी अस काम करे। तो ठीक है अम्मा, हम जात ही, ध्यान रखे रहू फिर। मोटकनी, ए मोटकी भैंसिया गदहिया, हथिया रे, कहाँ मर गई गदहिया, नाहीं सुनत है। अरे मम्मी जी बैठिए ना, आप इतना परेशान क्यों हो रही हैं? चिल्ड हो जाइए, आओ बैठो आप यहाँ। ये जान ले बहिनी, भैया बाबू लोगे, हमार पतोह बहुत संस्कारी है। का भाई अम्मा, हमका बलाऊ है? पछवा मारी हमरे कमरवा मा। हे अम्मा, बस सब जगह मार के ही उतरे हैं, मारे खातिर पछवा मारत है अम्मा। हाँ मम्मी, आप भी इसको पता नहीं क्यों रखी हैं, इससे अच्छा तो नौकरानी रख दो, इनका मुंह देखने से तो अच्छा है। कोई बात नहीं बिटिया, कोई बात नहीं, अपन रखे रहिहैं। नौकरानी से अच्छा है कि दो कौर खाए लिहैं, आराम से घर भरे के टहल बूत करिहैं, गोरू बछरू देखिहैं, सबही काम करिहैं, पैसो न देही के पड़े, तो ठीक है, नौकरानी खान करता है बच्चा, ठीक है। दया कर दो ना हे दयानाथ, नाम तेरा भजता रहे मेरा मन। दया कर दो ना हे दयानाथ, नाम तेरा भजता रहे मेरा मन। मोह माया की झूठी गठरिया, मोह माया की झूठी गठरिया, तोड़ के चल दिए हमको नगरिया, छोड़ के चल दिए हमको नगरिया। अपने चरणों में शरण दे दो स्वामीनाथ, नाम तेरा जपे मेरा मन, अपने चरणों में। भतार काटो नहीं के गवनई गावत यहाँ हियाँ बैठ के। इना जल्दी जल्दी पोछा मार के यहाँ से हटे। जाई हमरे आँखी के सामने से। ये अपने एक कुटिया, एक मड़ई में वहीं गीत गवनई वहीं भजा करू भजन जवन भजे क होए। हैं? जात है अम्मा, जात है, इतना ना गुस्साओ अम्मा, इतना ना गुस्साओ। हमार करम किस्मत केहू के नाय देखात है, भगवानो कानी कौने जन्म के पाप के बदला लेत है। आज दिन भगवान हमका एक ठे औलाद दे दिया होतिन त काहे का हम ई दिन देखते, अपना ही घर में नौकरानी बन के।